कैसे कलुआ अपने छोटका भाई ना लिया आई? जानत है यार। अरे का बतउबा, छोटका भैया जगह देखत ना यार, नया नया लोअर पहिन के आए हैं। एमे चट चट दिए भाई, इहिम बीसन लड्डू भरिया आज। ना है यार, ऐसन बात ना है, हमार बाबू नया लेके आए ना, तो हम मेकअप एक चलाए। अच्छा ठीक है, चला यार। यार ना लेट होए। का गुरुजी, कितना तेज चलावत हैं दौड़त की? क्या तूने इतना लेट आवत है रे? का बताई गुरुजी, हम ना कल समूह की पूरी खाए ले रहे, वही मा पेटो बहुत झरई लाग रही नी, इसलिए लेट हो गया। गुरुजी, हम चला गए खिचड़ी पहुँचाए बुआ खिया, रोक लिहिन त का करी? सारे आज का चला आया है, लड्डू ले चला आया है। और सर टोपी हवा? गुरुजी, नैन खींच चला गया तब लेट हो गए हम। अरे गुरुजी, सब बात छोड़े, जल्दी चले, सब कार्यक्रम खत्म करके लड्डू वड्डू दे, मुँह से चली घरे। लड्डू ये खातिर आई है का रे? ना है गुरुजी, लड्डू ये खातिर ना आई ही। हमका सब ललचा समझे इनका। करे तो नहीं का करे, ये करेंगे ही करे ये का? तो गुरुजी करेंगे ही करे वाले हमसे दिखाते ही। आ यही अपन झंडा के सम्मान करते सब सूचो करे ही। ताके पिछवा चौके है रे। गुरुजी, हमरा के हम जेब नाई बा, यहीं बिना एमे चौक ले। सारे ओकर झंडा हाथे में ले ना, सोटा मार के ना पिछवाड़ा लाल कर देता। और तै रे सचिनवा, तो और झंडवा कहाँ बा? गुरुजी, तोका दिखात नाई बा, ना भैया है। सुभाष चंद्र बोस टोपी लगाए, टोपी। अच्छा चल ठीक है, चल अंदर चल, तो चल। ठीक है। सीधी लाइन लगाओ एकदम। परेड, सावधान। कहो, कई जने आई है तुसे? गुरुजी, तीने जने आई। और सब कहाँ गए? और सबको पूछा था गुरुजी, जब एक लड्डू देवा के तोरे के हम आए, सबके हम दू दू लड्डू एक समोसा मिला था, तो ये सब में भाग गए। ओमेन के हमेन रे? गुरुजी, अरहरिया इंटर कॉलेज में भाग गए। अच्छा चला ठीक है, सब खड़ा हो गया सब जने। चला राष्ट्रगान शुरू करा। राष्ट्रगान। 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 चल तो चुप रहो, जैसे हम गाते वैसे कहे। ठीक है सर जी। जन गण मन अधि नायक जय हे भारत भाग्य विधाता। गुजरात मराठा द्राविड़ उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग। जब शुभ नामे जागे, तब शुभ आशीष मांगे, गाए तव जय गाथा। जन गण मंगल दायक जय, भारत भाग्य विधाता। जय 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 हे। कलुआ। हाँ गुरुजी। आओ तो बहरे नारा लगवाओ। ठीक है। गुरुजी, नरवा कहाँ बा? अरे नारा बोल, नारा। अच्छा गुरुजी, नारा। अरे अगर आज 26 जनवरी ना हो ना, जौन कंटाप मारी ना, घरे भाग जाते हैं। नारा बोल, नारा, भारत माता की जय। ठीक बा? ठीक है गुरुजी, भारत माता की। गुरुजी, हमसे का बोली? तोहने दुनू मिले जय बोलबे, जय। जब वो बोले भारत माता की, तू सब बोले जय। ठीक बा? ठीक है गुरुजी। भारत माता की जय। भारत माता की जय। भारत माता की जय। गुरुजी, और अगवा बतावें। याद ना तोका? थोड़ बहुत याद है। हाँ, उहे बोल दे बस। भगत सिंह। का रे? किस खातिर ओका मारते है रे? गुरुजी, सब ठीक आए, हमरे बाप के नाम जिन लेवावाई। चल ठीक है बेटवा, अब तोरे बाप के नाम न लेही, दूसर नाम बोलबे। ठीक है गुरुजी। इनकलाब। ई का हुआ है गुरुजी? एकदम इनके बाप के नाम लेवाता, एकदम हमारे बाबू के। सरदार बल बल बल। अरे तोका एको नाम ना याद बा सही से? ना गुरुजी, अबकी कहि देब एकदम बढ़िया से। चल ठीक, बोल। सरदार वल्लभ भाई पटेल। नाई बाटेन। ई का हुआ रे, नाई बाटेन? और का कही गुरुजी, जे नाई बाटेन करी बाटेन। रे सारे, तोका इतना नाई पता बा, तोका बोले का है अमर रहे, वो सब देश आजाद करे रहे। ठीक है गुरुजी, अमर रहे, अमर रहे, अमर रहे। अबहिने नाई बोले का है, जब वो बोलवइहीं तब बोले। ठीक है। पंडित जवाहरलाल नेहरू। अमर रहे। नेताजी सुभाष चंद्र बोस। अमर रहे। नेताजी सुभाष चंद्र बोस। अमर रहे। महात्मा गांधी। अमर रहे। महात्मा गांधी। अमर रहे। महात्मा गांधी। अमर रहे। वंदे मातरम। वंदे मातरम। भारत माता की जय। भारत माता की जय। हिंदुस्तान जिंदाबाद। हिंदुस्तान जिंदाबाद। हिंदुस्तान जिंदाबाद। चल ठीक है, चल तो अंदर क्लास में अब। हे, छोड़ साले, छोड़, छोड़, छोड़। छोड़, छोड़, छोड़। जा सारे, छोड़, जल्दी छोड़ सारे। हट, हट। ये सारे झगड़ा कर दे तो नहीं। मस्ती करते ही गुरुजी हमसे। हम सब भाईचारा अपन ऐसे करी थी। सारे कलियो से लड़ाई करता, वहाँ रोत रोत होते हमरे लगे, तब ना भाईचारा होत। नाही गुरुजी। ठीक है। तो बच्चों, आज 26 जनवरी है। आज ही के दिन हमारे देश में संविधान लागू हुआ था, जिसको हम गणतंत्र दिवस के रूप में मनाते हैं। बच्चों, आप सभी को 26 जनवरी की बहुत सारी बधाइयाँ हो। अबे साले। हाँ बच्चों, तुसे 26 जनवरी के बारे में कुछ जाना था? हाँ गुरुजी। ठीक है, ठीक है। हाँ साहिल, आवा कुछ सुनावा था 26 जनवरी के बारे में। 26 जनवरी, 27 जनवरी, 29 जनवरी, 30 जनवरी। ई का हुआ रे? का हुआ है? अपने क्या है? 26 जनवरी के बारे में कुछ बतावा। 26 जनवरी में का भा रहा, एका बतउब्या? हमार संविधान कब लागू भा रहा? एका सब बोले कहत ही। गुरुजी, ओकर सब हमका नाय पता बा, ओकर सब तो तू बतउबा। चल, चल, तै बैठ पहले। कलगो, तोका कुछ पता बा? गुरुजी, हमें महात्मा गांधी के ऊपर भाषण याद बा। वाह बेटवा, तू सही चीज याद करके आई है। अब सुनावा तो। चल। हट मेरे आगे से, हट। महात्मा गांधी बाबू हमारे हगने गए थे अरहर की खेत। चल, चल, चल। का गुरुजी? ई का गावत है रे? अरे गुरुजी, पूरा सुने तब मजा आए। चल ठीक है, सुनाओ। अरहर की खेतवा में हगने गए थे, कुछ गद्दारों ने पहले से बैठे थे। बाबूजी के दुश्मन बाबू को गोली मारि के हत्या कई देहे। जय हिंद, जय भारत। वाह, वाह, कल्लू बेटा, वाह, बहुत बढ़िया सुना तुम। जा बैठा। गुरुजी, कुछ इनाम उनाम मिले? मिले, मिले, जा बैठा पहले। सचिन बेटवा, तू आवा। भाई, यहाँ पे क्या हो रहा है? अबे साले। गुरुजी, माइक ना लगाओ तुम। ठीक है, इधर चला, इधर। गुरुजी, हम गाना सुनाऊ। ठीक है, सुनावा। 26 जनवरी, 26 जनवरी, 26 जनवरी, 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 जनवरी। जय हिंद, जय भारत। चल सारे भाई, भाग। कल्लू, तोका एको गाना वाना याद बा? हाँ गुरुजी। आवा सुनावा। पैसा में नाचे आई, एक गाना गाओ रे। अरे गुरुजी, भूल गए। चल गाओ। ठीक है। चोली से साफ करी राइफल के नाली, मोरे रंगदार बलमुआ, लहंगा उठा ले मोरे।